अरे हाँ, हमहू पाइ गएन है सरियारी पतुआ। आज तहिना बनाए खवाए दिहिस, पेट झरत है, सुबह से गाँड़ फाटा जात है। दौड़ दौड़ ही बगिया में बैठा हन, जंगल में जाओ, दौड़ दौड़ जंगल में जाओ। का बताई, का जानी कहाँ से आई रहन चक पंचा। बप्पा हो, ओकई का समझाइ लियो, देवर हो, देवर के तरह रहे, बता देत बाटी, हम उल्टा सीधा बोलिए ना तो न बनाई देबन कही देतिया हम। का भाई? वो हमेशा उल्टा सीधा हमें बोलत है। कहाँ है? घरा है और कहाँ रही है? अरे कुछ वो आ सब तो नहीं कही थी? आ सब दवाई कहे हवे। हाँ। हाँ, समझा ले, बहुत मारब उन्हें हम कहियो। अच्छा ठीक है, हम बताइ दीत है उन्हें। अब्बे सार का हम जरित है, कनवा जरिया चार छह हाथ। बिलान दास का ना बताओ ई बात। हम ना बताब, लेकिन समझा देने बतावे के पड़ी हमें। हाँ ठीक है, तू जाओ, जाओ। कहाँ है सार, आज उनका भद्रा उतार दिया हम। अरे भाई, जौन तू आइडिया बतायो नहीं रहा हमें। हाँ, हाँ भाई, भौजाई पटावे वाला। अरे लाइन मारी तो बस धीरे धीरे आवत ही, बस कुछ दिन में अपने लाइन पर ले लिया। आज मारे ना लाइन वाइन। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक है। पकया? का हो बप्पा? कहाँ बतवा थे? अरे वो दोस्त लोग रहे। कहाँ दोस्त होता है? अरे ही बगलिया पुरौआ का है। और ये बताओ साले, हाँ। तू अपने भौजी का कहो? भौजी क हम कुछ ना कहने, भौजी क हम का कहने? आए रहे हम सब रहना देत रही कि पकई का समझाए लियो। साले एक ठो भौजाई ही तोहार घर मा खाना पानी बनाई देत ही, के दी खाना बनाई? अरे बप्पा, वन्हे हम अपने बड़ी माँ, हम नाहीं मनबो तू, माँ समान मानी थे। खूब माँ समान मानत हो, तब काहे का हम सब रहना देत रही? अरे वो झूठे कहत रही हुई, हमसे खर्चा मांग रही तो हम कहाँ दे दियो उन्हें खर्चा? खर्चा मांग रही? हाँ, नाहीं देनी का। साबित करबो? हाँ, साबित कर देबे। आज के बाद पकई, अगर कुछ गलत नजर से अगर ताक्यो, तो मुँह मूत मारब, लेटाए के मारब, मारी डारब साले। हाँ, ठीक है बप्पा, हाँ। ना कहबे कुछ ना, बस हम बोलबे नहीं करब उनसे। कुछ लाज लिहाज करो, तोहार बड़ा भाई हो, तोहार बड़ी भौजाई हुए, ये मेर काम करा जाता साले। हाँ, नाहीं करबे दादा, लेकिन कनवा छोड़ो, पिराए लाग कनवा हमार। पिराए नाहीं, जड़ब साले घाय जाबो, अगर आज के बाद सुन पाएन तो। सुनी ना हम कौनो बात। हाँ, ठीक है। हाँ, साले हरामी, भाग सारे से। ऐसे का करत हो बैठ के हियाँ? अरे छहात रहना मोर पेड़ तरा और का करब? हाँ, ये छहा अपने भैया का ना समझाए पाओ पकई कहिया। का बे पकई का कही? वो हरामी हमेशा मैं उल्टा सीधा कहत है। का कहत मने गरियाई सी? छेड़त है हमेशा। उनके सार के इतना औकात होगी कि वो छेड़त उनके मुँह में मूत मार साथ पकई सकई के। कहूँ भी उठो बैठो हमेशा तड़ते रहत है हरामी। ताड़त है? तब और का? और कुछ करी तो ना है? का करी है? और मुँह पेल दे बास। रुके रहो, अब ई बात जाए बप्पा से बताई थे, चक्कर बताई दिया, अगर समझाए पाओ तो समझाए दिया, न हम उनके मुँह में सार के मूताब। हरामी साल बड़ा कुत्ता कमीना है। जाए को समझाओ। जाए तो तू जा बैठ के अंदर, हम समझाए का आई थे, जाओ। ए, सार लोग अपने अपने मन के होइ गया है, अपने मन के काम करी हैं। अब जाई निपट आई तो बताई। रुको बप्पा। का भाई? जाइत है मैदान, होय आई तब कौनो बात कहो। ना, वो होय भरे खाइए ना कि हम रोक के फिर कहा पाए। हाँ। हाँ, बहुत इमरजेंसी वाला बात। और पेट झरत है, पैंट में लाग जाए तब? लाड़े सो जाए पैंटी में, धोए लिहो। बताओ। ये बताओ, जौन पतोहिया तहारी, हाँ। हमसे सदिया भवा है कि पकया से भय है? तूसे भय है। तो हमसे भय तो जौन हम करी थे वही में पकई करी है? नहीं। गए रहा चुम्मा मांगत रहे। चुम्मा मांगत रहे? तब कहते, "हे, हे, हे भौजी, हे भौजी, हमें एक ठो चुम्मा दे दियो।" उनाय धीत कहा लपक के गए रहा एकदम गाले तक, वहीं से एक तमाचा मार के भगाई सी। हाँ। हाँ। परसों हुआ बैठी रहे, पीछे से साया उघार रहे, ई कौन आदत हुए? अरे बाप, तब अहिना हमसे पतोहिया कही रहा। कैसत बात है, गएन हम मारन है दो चार झापड़ सार का, मगर हम ई बात ना जानन है कि चुम्मा तक बात होई गए। चुम्मा साया उघार रहे। हाँ। अब काव कही? अच्छा रुको, हमने पटिया तब आई। नहीं रुको, सुन लियो, अबहीं ना जाओ। हाँ। तब बताओ हाली हाली। नहात रही। हाँ। तब इतना कलजुगाहा लड़के कहूँ है, नहात में झांकत रहे सार, कपड़ा बदलत रही तब। अब पता नहीं काव काव सार देखिन। तब से झांकत सुलगा है। उन्हें समझाए लियो ना तो हम उठा के गड़सवा बाल देब, कहो बस हो जाए नहीं, छुट्टी। बाले बोले ना, हम हैं ना बही। तो उनसे यह पूछ ले कि नहात में काव काव देखिन सार। अब अब्बे हम उन्हें कान पकड़ लाई थे सामने। हाँ। पूरा बात वही साबित कराई। हाँ, तो ठीक। हाँ, और नहीं जाए कहो दिया पर दिया। ऐसे नहीं काम है। भेज देते तब तो ठीक है, रास्ता हाँ, का। अनचक पंचक काम करे खाती। जाए निपट आई। निपटो ना यही लागे, जा हम निपटे उपटे ना जाए दिया। अरे सारे पैंट में होइ जाई। होइ जाए दियो, जाबो तो बवाले धरब हम। तब घरे कौन मेर बोल पाई ठाक हुआ रे? बोल पाओ चाहे ना बोल पाओ। अरे बिलानदास मोहड़ियान है भैया, अब खराब होइ जाई पैंट हमार। मोहड़ियान हुए चाहे जौन, हम जाए नाहीं देब बप्पा, अगर जो चला गए तो अब देखो कतल। नहीं, हम नहीं जाब, रुक अब बिलानदास। नहीं, हम जाए नाहीं देब, पहले चल। अरे बाप रे, सारे अब के जाई धोवे, हमें जाए परी नदी में फिर नहाए। चाहे जहाँ जाए पर पहले चलो मैटर देखो। नहीं, मैटर ना। नहीं, हम जाए नाहीं देब। जाए दे भैया। हम नाहीं जाए देब बप्पा, चाहे जौन हो। लियो साले छूट गए, लौड़ा मिल गए कुल। अब चली मरी, हम एक घंटा धोई धाई ओका कुल। तो धोए न लेते हो। तो हम नदी जाए परी। नदी पे ना जाए। हाँ। उन्हें पोकई सार के कह दो बाल्टी में पानी लेके आओ, अब पोकई धोई है, बड़ा उसरियारी के धोवे लायक सार। अच्छा, उठ के जाओ, एम्मा तो नाहीं लबियर दियो। यही पा कहता कि जखाम वो पकड़े रहा तोहरे गाड़ी में जखाम, तो तुहें डायपर पहन लिए चाहिए। ओहो, अरे दादा। दूरिये रह के बैठो, सब दोनों हमसे। ई बताओ भाभी, कवन गलती रहा तोहार, हमसे दुश्मनी उतारत हियो? कौन दुश्मनी? काहे तू बप्पा से? पहले तो दूर रह के बात कर, तोरे छिनरन पे हमें विश्वास तनिको नाई है। तो हम छिनरा दिखाई था? ई बताओ, का? पूरे पटीदारी भरे में तू ही एक भौजाई हो, और तुहसे ना बोलब बतवा, तब कैसे बोलब? ना, हमसे ना बतियाओ, बियाह के लिए इतना वो हो, मजाक करे कहीं है तो। मजाक करे कहिया, बिन फालतू के कुटवाए दिहिनी बप्पा से। ई बताओ, कुछ चाही वाही तो बताओ। नाही, हमरे मरद बा, उ दिया था हम तुमसे नाही। अरे, जैसे लाली लिपस्टिक लाओ का हो ना, तो बाजारी जाई थे, दे दिया करो, ले आई। कहित बा, वही बप्पा से खाली कहे हैं ना, तोहरे भैया से कही कहे ना, चाहिए तो निकलवा ली, जान। वैसे एक बात कही भाभी। रुक, कुछ नहीं के, जब कही तो मैं ना छोकर, तो कही छोकर। तोहरे ऊपर ना लाल कलर के लाली बहुत नीक लागी। हरामी दलिद्दर। ए बम्बी लरवा सारे, यही का करत ही रे? फिर कूदा सारी। तू हरामी सारे, अब भाई, नहीं माने हो। अरे भैया, बात मान। का कह रहा तू? आया ना। का कह रहा, तोरे ऊपर लाली बहुत नीक लागी। सार लाली, लाली। अरे हम कहीं कि तू, तुहे सार हम मार डारत छोड़ब ना है। वो सार हगा सारे, पता नहीं कितना दिया लगा, फिर गार धो। अरे हम आए से कहा कि खाना निकाल दो खाए। खाना निकाले के नहीं कही तो फिर आग छेड़त रहे हम। छेड़ा रहे? तब और का? काहे झूठ बोला तू भाभी? आज मार डारा बात। का हुआ था? का हुआ था रे? कुछ ना हुआ था। गरसवा लाओ तो बताई कहाँ है गरसवा। अब देखो बख्यार है सार, का भरे? झूठा है, आज यह पेल के मरी जाई है सात पति है। भाला हो सारे लाग, चाहे जौन। धरो का बैठी। का भरे हाँ? आए रे बप्पा, हाँ, फिर छेड़त रे, कहत रे, तोरे पर लाल लिपस्टिक बहुत नीक लागी। झूठ बोलत। ये कैसे कही? ये लिपस्टिक काहे वाले के हुआ? खाना मांगे नहीं, झूठ बोलत यार। खाना नहीं मांगे रे। अब बप्पा कहे है ना, कहत अकेले तू ही भौजी है, तुमसे ना कुछ मांगी तो कैसे जाई मांगे? बताओ। देखो, मांगत है, का मांगत है? पूछो इनसे, का कहे रे? रुपया मांगे ना। कहाँ जाती कमाए हो? कहाँ जाती कमाए साले? तो तू नहीं दे तो भैया नहीं दे तो कैसे मांगी? हाँ, हद तो बड़ा भैया। कमाओ, कमाओ, जाओ कहूँ। कस का ही मारो। कमाओ, कमाओ। तोरे तो मैं मारो, तुम जाई, जाओ, लाड़े पर जाई, तो बोर बारह मर जाओ। जाओ। जा, जा, मर जा, मर जा, मर जा, मर जा, मर जा, लंडू उसका सारे। मर जा। हाँ, तू तो चाहते हो ना कि मर जाए। साले हम कितना समझाया कि भौजाई, भौजाई घर जानो, महतारी घर जानो, मगर तू खाली उतारू हो वही पर। सीधी सी बात, ये एकरे किनारे ना आवे आज से। हाँ। खाना इन्हें लिए खो तो तू जब खाना खाबो तो तोहरे साथे खाना खाइए, मांगे नहीं है, का बताई दी। हाँ। हाँ। हमरे वही टाइम भूख ना लागत। दुई लड़के हो, इलाका में हमार नाव गंधोइबे हो। अब्बे कौनो बेर होई जाए अंचक पंचा, ऐसे रोज झगड़ा लड़ाई होए पे मर जाओ एक जने, तब कहाँ जाई है बिगाड़? कुली नहीं, भाभी के चलते हुआ था, भाभी ना रही आते झगड़ा भवा है तो तब तू भाभी काहे लौरियात हो? हाँ सार, उनके चलते। काहे लौरियात हो? हरामी साले, और ना तो सारे को दियस पर दियस जाए, यही कर देती। हाँ। जाओ सार, जाओ। हमें तो काहे कहा तो ना तो सारे को जाए, हम तो कमाई नहीं है, राजमिस्त्री काम करी था। खूब काबिल हो तू, तू कम नाई हो। मने वो बतवा ले रहा, तू बात कुछ काट ली। उल्टा सीधा काहे उल्टा सीधा काहे कहा थे? उल्टा सीधा बतिया तो हम नहीं सही पाए अपने मर्द के खाली साहब बस। पकाए बगैर हम रह ना पाई बिलांदा। हम जाई देखी कहाँ गवा नहीं, कहूँ नदी नारा ले लिए सार। नदी नारा वाला बात हटाओ, पहले गोहा भइला को कसई धोई लियो तो बताए हुआ किनारा वाला आगे। हो गयो, देखी ना पानी का। चूतियो है बप्पा हो। गैन बतवाते बतवाते कच्छो में भग मारी। हरामी है सबके सब। आओ चली तो हम तनी भर तो ठंडू आई दी। जाई ते कहूँ बूढ़ बहरा एक हम मर जाए। ए पकया, लौट आ सारे ने बहुत मारा। हम ना आई बाय। अरे साले मर जाबा तब कवन मेर ताल बैठी? तो तोहरे काहे उनके सामने हम तो साले हुआ नदी नारा डूबे के बाद भौकाल बताओ तो हमें। ना, अरे छोड़ो, हम साले, जाइत है। डरवावत हो मैं? डरवाई ना, आज हम हकीकत कह के देखाइबे तुम्हें। ये बताओ साले, दुइ जने हो, और मर मिट जाबा तब कहाँ रहब हम? तो काहे उनके सामने तोहरे मारे हम मैं? केकरा सामने? भाभी के। तब तू काहे से चुम्मा मांगे गयो रहा? अरे बप्पा, हम कसम खाए सकी तो चुम्मा मांगे नाहीं गए ना। तब झूठ बोलत है कौन? झूठ बोल। चलो घरे ही मामला बैठी, चलो। गई बे मरे खातिर, मरी जात तो सही रहत, हरामी का आदमी का कचुआई देबे एकदम। अब जस करत है मर जात तो ठीक है, धनौ पाई जाई, सार चला जात। तब धनक बतिया ना, गाँड़ बाई का। कम का बाई के? गाँड़ बाई के चला जाती। हाँ, मरी जात तब सही है। तब, लेकिन बप्पा गए वहीं, उन्हों चूतिया है। तब और का? बैठो छी। हे, बैग पैक करे, हम चली था, हम ना रुकब, घरे रुकबे ना करब हम। काहे ना रुकबो? काहे ना रुकब? देखा, हम मिले रहो, काहे तू पकड़ के लेके चला आयो? मने वो तोहार भाई होए कि दुश्मन होए? दुश्मन ना हुआ सार, जब हमरे मेहरारू छेड़ा था। वह दे नदिया किनारे से पकड़ के लायन है, जा रहा कहा जाए था, बूढ़ भारंग मर जा। भाई सार, ढकेल दे के चाहिए आओ। ए बप्पा, छोड़ो, हम जाइत है। पकई, उदमादा ना रहो, ना भाई मारे ना, हम मार बैठब। ये हरती ना सह पइबे, समझो? हरामी सारे कलजुगहा छिनरा, पता नहीं कहाँ हमरे घर में पैदा होइ गया सार। भैया, एक बात बताए दी, तो जबान पर लगाम दियो अपने। सुन लियो बिलान दास, जैसे भवा जौन भवा, होका कुछ छोड़ो। हाँ। हाँ, तोहार भाई हुए, और जौन है समझाए दियो कि हमें ना करो, और उन्हों समझाए दियो। उन्हें का समझाए दे, उल्टा बात करत हो बप्पा, वो उन्हें छेड़े जाती कि वो जात है। भाई झांट भर कह दिन तोहरे यकीन कर लियो। समझ के झांट झांट कहा था सार के शर्म ना। ना, हमरे वैसे उ लाग बा जौन हम झूठे जात सबसे कहा है। ना तो हर कवन विश्वास है। अब्बे, अरे वो कसम से बताई था, का बताइए, इतना संस्कारी है, मेरे मेहरारू के खोई है ना भाई, गंगा जल हाथे में उठाए सकत ही हुआ है। तब तू यह मेरे काम काहे करत हो पकई? अरे बप्पा, तू नाय मानते तो तुहे का समझाई हम? अब देखो तू अपने आँखी कानी सुना, तब मानो। हाँ, छोड़ो। हाँ भैया, हम एक चीज बताई दी थे, सुन लियो, चाहे यह काने सुन लियो, चाहे वह काने, चाहे वैसे पेटवा झरत है जैसे सुन लियो। अब इन्हें अगर रहाइक है, हाँ। तो शुद्ध से रहिए, उनके किनारे न जाए। हाँ। इनका खाना काम लागी, तो कि तो तू रहबो, हाँ। साथे जइहें खाना खाए, कि तो हम रहब तब जइहें, अकेल खाना मांगे नाई जइहें, चाहे भूखे मर जाए सार। हाँ। हाँ। नहीं निकर और दूरे दूर रहिहैं, वह कमरा के किनारे कहूँ देखी ना आए। अब पकई तो अपने भौजी के लगे ना जाओ। बप्पा, हम कसम खाई था, हम नाई जाबे, बस। हाँ। कपड़ा लत्ता नाई छाटी इनके ऊ। एक दिन सार देहरा कपड़ा पता नाई का लबियड़ के दे दीस कच्छा में है, छाटिन हमसे बताइन, वैसे हम शर्म के मारे धस गयन। अपना छाट्यो कपड़ा लत्ता। हाँ, छाट ले बप्पा, हाँ, बस। बस। हम परपंच ना सुनिए बिलान दास। बस। तू हमें काहे कहत हो, का सारे कहते ना हो, चूतिया हो। तब वही तो कहे था। जब वो करी परपंच तब होबे करी। करबे रे? नाहीं करबे बप्पा हम। पर गोड़ पकड़ माफी मांग कि भौजी अब नहीं रे। ना करब। हट, हट। हरामी साले, दूर से माफी मांग साले। तू कम नाई हो। छुए ना। हाँ, वो बर्फ नाई हो गल जाई छुए। हमें ना छुए। का कहे ना छुए ना? अरे हम कहते ज्यादा बदतमीजी करे तो इनका जेल कटवाए दिया अब हम। हमार काहे मतलब रहा, बड़ी भौजाई हुए, माफी मांग लिए दूर से कि भौजी हमसे गलती नहीं हुई। दूर से मांग। गोड़ पकड़ के मांग, गोड़ पकड़ के मांग। नहीं। हाँ। भाभी, अब हमसे गलती नहीं हुई दोबारा। देखो भाई, हथवा ना अंदर हो जाए। तुम्हें इतना ना यकीन है? हमें तुम्हें ना झांट बराबर नहीं देखो बप्पा। हाँ, ना है ना, जब इंसान कैसे तो कौन भरोसा है इनके? चूतिया सारे, पता नहीं कहाँ। अब हम पकई कौनो परपंच ना सुनी बाबू। अरे बप्पा, ना सुनबो तू आज के बाद, बस। जाओ, अपन अपन काम करो, जाओ। पैदा भई तो महतारी खाए गवा सार, हरामी। फाजिल बात ना बोले बिलान दास, महतारी तक ना बात पहुँचाए, नहीं मुँह मूत मारब हम तोहरे। तो वो है पैदा भरा तब हाँ। मरी ना अम्मा। अम्मा मरी ना तो बोली बोले खत्ते साले। हम जिंदगी भर सोचब कि ना पैदा भो तो आज जिंदा रहती हुए। जिंदा रहती, उनका मौत रहा। मौत ना, हाँ। तू ना ही रहा। हमार करम खराब रहा। हमार खराब। हाँ। जाओ तो हवल ले जो आराम करे दो, जाओ भागो इसे उठो। का भाई पेटवा झरप ठीक बंद भाई? हाँ, दवाई लान है, जाओ। यह सार बम बिलहरवा सार एकर हद कइ दी, मार दी मुँह सारे फूट जा हरामी का सारे भवा भैया, तू झूठे झटिया गयो फिर। का झूठ है? हाँ। सार यह ते का करे आही रे? अरे वो पेड़ वेड़ देखा अरे ना कि सार तू जौन तू देखा था ना वहीं से अंदाजा ना जब तक डब्बा में पानी भरी थी। मने सार तू इतना गिर गया तो मने हग्गत मूतत ना पीछे जाबो सार हरामी। हवा ना, हम थोड़ा पीछा आज, आज चलो, अब देखो बप्पा तोहरे सामने लेते, अगर उन्हें तो उन्हों सार का खून देब आज हरामी का यहाँ। चलो तो। अब तनी हमार जीव निश्चिंत भवा ना, ये लड़कन का कचाहिन तो खाए लेत रहा। हाँ, हाँ, बचाओ, देखो, मारे, बिना मारे। ई पगलाए गवा है। ये सार हम कहिते बड़ैला घर मारी केतना दे जा रहा है। का भाई? का भाई? का नाई भाई पूछो। का भाई बताइबो? जा रहे सिवाने। हाँ। ई सार पीछे पीछे झाँका जात रहा, हरामी पकड़ के लाए। बताओ बप्पा, अगर हम पर पेशाब करे चला गए तो ये के हुए तुरंत पर पेशाब हो हुआ जइहाँ, जंगलवा किनरवा जहाँ सब हग के मुँह जा। समझाइ लियो, हम पूछो। तो काहे पीछे पीछे लाग रहते हमरे? अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप। साले हराम। हाँ, तो ना उचित करत है। काहे? हाँ, कहाँ गए सिवाने जा रहे थे, काहे गए रे? पेल दे जो आज उचित बात नहीं बोले तो। काहे गए रे? अरे बप्पा, कसम खाए थे कि तुम पेशाब कर जब साले वो सिवाने जा रही, तब तू हकरे पीछे काहे गए हो? काहे गए हो, ये हमें बताओ बात। कुछ ना, हम सार कही हो, ऐसे बड़ा घटना कइ दी, अंजाम दे दी कौनो घटना का, तो कार्रवाई ना हो पाई सही से। हरामी साले। हम ऐसे ना रही पाइब, हम में ना रही। कुछ ना, हम ये बता रहे हैं कि अब जैसे हम रहब ना, अब हम जाई थे परदेस चला जाए, या तो हमार बाँट दियो। या तो बटबो या तो अलग है, हम बाँट दियो, परदेस सरदेस छोड़ो, बाँट दियो, हमरे अलगे रहा जाई। ये हमें को थोड़ी रह पाइबे कि कलजुगहा सारे सथवा हम। ई बताओ, हेत्तत बड़ा पाल पोस के किहन, तोहार गौना ले आन, मेहरारू ले आन, अब दुई कौर खवावे, और जब हमें खवावे पियावे बवा, तब तोहरे बाँट लियो, तोहरे परदेस चला जाओ। मुठिया भर पेल दे हरामी, तै कम हरामी नाई, वही तरफदारी बतुआ थे, करिस का है वो? हग दे मुँह ते क्यों जाए तो पीछे जइहैं। तब मारेन पीटेन का करी, फांसी दे दी? नहीं, तब के काव कहो रहा, जब पकड़ के लाओ, तब के काव कहो रहा? कि अब नाई करी? एकर सारे का आदत जाई, काल का बरियब कह दे तब। रियब कह दे भाई। सुधर जा बाबू। ओ सुधरे उधरे ना, हमार बाँटो। हमार बाँटो, हम कुछ ना जानी, हमार बाँटो। नाई बटबो। घर मा बाट नाई होई, नाई बाट होई, उठाए ला गड़सा मार दी, कर जाए, हम चला जाई जियल। हम इन्हें बाल दिए जो कहूँ नाई बाँटे हो, तभी हो जाने रहो। काहे हमार नाव बोरे दिया था तोहरे लोग? बिल्कुल मारे हम मैं कच्चा कर डारे तोहरे। जब कही तब हाँ। हरामजादी चलती कुल हुआ था। निकार चप्पल में 20 चप्पल। अब देखो यार, सुना था गुटुर गुटुर का लिया, देखो। ओके, कौन गलती है? कौन गलती है? हाँ। ये अगर झाड़ भर, फैज भर बात कह देती तोहरे मान लेतो। तो काहे ना कहे? और हम कही तो काहे नहीं मानते? नहीं कहे, काहे ना मेहरारू हुआ तब? हम ताने देखो, जब ई डब्बा उठाई सी, हाँ। तो ई सोनिहार का सार पिछवा में झाँकत रहा। और जे जे परक धरी पीछे पीछे गवा, तब हम अद्धा लेके गए ना। कौने नियत से तू पीछे पीछे जा रहे? बप्पा बताई, हाँ। हाँ, जौन सागौनी वाली बगिया अपन नहीं रही, हाँ। वही में गए ना देखे कि कोनो लकड़ी उकड़ी तो नहीं तूरे थे, पेड़वा तो नहीं। लकड़ी तूरे चाहे पेड़वा काट ले, हमार धन जाई, तोहार नहीं जाई। अब काट ले जा, तब कहते हो बाद में कि हाँ। घरे खाए खाए सोत हो ना, क्यों देखे बता। साहब, दुनिया के बहानेबाजी तो बतावत हो, बाँटो नहीं तो फिर जौन है वो एक काम कर, ले मार दे कसारे के यहाँ कटवट जाए। देखो बिलानदास, मारे और काटे कोनो फायदा नहीं है। हम जेल चला जाब, ठीक है, लेकिन ई न देख पाइब हम, बिना मारे छोड़ब। सोनिहारी है मना। हेलो, हाँ प्रधान, अरे तनी हमरे घरा चलाओ बाबू, हमरे दोनों लड़के पखियान है सारे। प्रधान हाँ। कुछ कहवे ना आए पाई, हम जाने रे। आओ तो समझा बुझा दियो। समझा बुझाए ना आए, वो कुल देखे। ठीक है, आओ। ये बगिया में बैठा हन। आवत है प्रधान। प्रधान का कुछ आए, का कह दे? का कह दे? हाँ। तब मने शोभा दिया था भाई, लड़के की शादी नहीं भवा, तो हर शादी होई के तू बाँट के अंते रहो, बप्पा कहाँ जाए? गान मारा। ये हो बिगाड़ू, हट रे। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जय राम। जय राम, जय राम। ये कहाँ रहे हो? अजय वल्ला रहन, तूफनवा के भागत चला आयन। ये बताओ भैया। जय राम। जय राम, जय राम। हम दोनों जन का पाल पोस के हत्तत कैलायन। हाँ। और या हिनके बिलानदास के शादी कइ दिहन। हाँ। मेहरारू ले आए। हाँ, तो है। अब हे ई साला तनी भर अगर भौजाई हो, दो बात बोल दिया था, हाँ। तो कौन बेजा करत है? हाँ, हाँ, दो बात बोले थे, सुनो प्रधान, हमरो बतिया। हाँ। ई सार शुरुए से हाँ। नहाई है, कपड़ा बदली है, तब सार झाँकी। अरे! चुम्मा लिए जा रहा। झूठ बोला। अब आज वे जा रहे सिवाने डब्बा लेके, ई पीछे पीछे काव देखे जा रहा, पहले पूछो तो। काव देखे जा रहा? देखे जा रहा? पहली बात प्रधान जी का सारे का हमरे ऊपर शक है, हमरे भैया का। सारे तो पहले वो का गरियावत, ओकरे बाद कहत ही शक है। पूछ लो इनसे, हम झूठ बोलित होए तो। झूठ ना बोलत, हकीकत एकदम बतावत है ये। अब प्रधान, हम अपने आँखी नाई कौनो बात देखेन बाबू। हाँ। अब तोहरे वाला मुँह मारा बापा, पकड़ के लेके आए हैं। न ये, न तू देख्यो, न वही देखिन, न वही देखिन, ये तो गैरा सथवा, ये तो देखिन, ये जैसे कहा भाई। ऐसा है प्रधान, जौन हमार बाँट कराई दियो। बाँट कराई दियो। रह पाए प्रधान। हम बाँटम नाई प्रधान। हाँ, बप्पा बाँटियो ना। हाँ। हम बाँटम नाई। हाँ। हम इलाका में अपन नाव नाई बोरा। ई बताओ तो वैसे चली तोहरे घर में? तो प्रधान जी नाई बटिया तो जैसे कैदी तो कई साल के केस हुए का हमें बताओ, हम काट लिया। अरे वो 6 महीना के रहत है। हाँ, तो 6 महीने में हम जमानत करवा के छोड़ो ना, हम चोरी काट दे 20 साल तक, उम्र कैद हो। अरे, उम्र कैद वो कहना है, तो उम्र कैद दूसर होत है। अरे यार प्रधान, तुहूँ कबले हवाए हो, मर्डर के सलाह दिया है। अरे तो ये बताओ कि दोनों मिले समझाए बुझाए दो, कोनो मेर बैठे, जैसे ओकर भौजाई हुए, मान लिया तो ये बात बतवा लिए, या कोनो बात कह दे, तो वो चले भरे खाए, ना चले भरे खाए। सही है। हे भाभी, आज काव काव बना है? खाना बना और का बना है? अरे मतलब खाना में काव काव दाल, चावल, रोटी, सब्जी बना है। तो चलो निकाल देते। हम ना आई जाब दिए, जब तक बप्पा ना आए जाए तब तक ना आई दिए खाना। तो बप्पा ना आवे तो हम भूखा ही मर जाइए। हाँ, मरी जाओ, चली, जौन बात कुल हम ना आई जानी तो चलो खाना हम ना आई जाब, सीधी बात। हम एक दिन मना कर दिन तो ना आई जाब, तो ना आई जाब। ई कुल परपंच ना सुनाओ भाभी, बप्पा मही गए हैं खेते मही। हाँ, पता तो नहीं ये कब तो बजे आवे। तो नहीं जाके निकाल के खाई लियो, हम ना अरे वो 12-1 बजे है, हम तो हम का करिए? की रहबा है? हम ना जानी। चलो तो हम ना आई जब कहीं बता, चलो ना, चलो तो हम घिर्रा के ले चलब तुम्हें। हम घोरा दे पापा के जान ले जा दो करबो तो। नाही, चलो दियो। हम ना आई जाब। चलो कमरा में दियो खाना। हम ना आई जाब। सीधी बात। ठीक है, जाई निकाल के खाई तो है, देखो भाई आई थे तहर खा का। दही जोरुक पूत लोग, तोहरे लोगन कैसा डेली का परपंच रही हरामी लोग, तोहरे लोगन के साथे हमार बसर ना जात, ऐसन जगह भाग दे कि हेरे ना पइबो। दिल लगनी, ओ, यह देखो, बहरोल बंद है। कहाँ चली गए भाई? देखी तो। चेरी झुरान जाते बप्पा कही थे। ए सारे, तो भौजी कहाँ गई रे? हमें का पता। अरे तो घरों में नाही, कहूँ नाही, कहाँ चली गई वह? तो बहिनवा हम खनवा खाए गए ना तो खटियो बैठी तो रही। खटियो बैठी रही? हाँ, बप्पा के लगा ना गई हुए। हाँ तो चलो देखी तो बप्पा के लगा, चलो तो। हे बप्पा। हाँ। वो कहूँ देखे हो मलकिनिया? क्या का? ना ऐसे ना है भैया। ना आया ही? हाँ। तब कहाँ गई बप्पा? कहाँ चली गई ना घर हम यहीं बैठा हन कम से कम 4 घंटा से। कहाँ गई? कहूँ गए हुए? रुको, फोन लगावे दियो। बाहर भीतर ना गए हुए। ओहू ना गई, डब्बो घरे पर है दोनों। लगा लो फोनवा। हेलो। खाए हो पकाई? हाँ, खान निकाल के खाए पर अब। हेलो। खानवा ना दी सरा। हेलो। अरे हेरत हेरत मरा जाई थे भुखान हन, कहाँ तू चली गई? दही जुरुक पूत, तीनों जने जाओ, मर जाओ कहूँ, हम तोहरे लोगन के साथ ही ना आई है, समझो? और हमरे पास बार बार फोन ना लगाओ, हम भाग के बहुत दूरे चली आ है। तो का भवा कि तुहे कौन परेशानी हम दई दिहन रे? तू हमें का परेशान? तोहर भैया हमार हाथ पकड़ गई, हमें घेरावत रहा, समझे कि नहीं? हाँ। अरे भाभी, झूठ न बोलवी। तो कौनो मेर चली आओ, हम हैंडल करी था। हम ना आई बाबा, हम बहुत दूरे चली आए ना, हमरे अब ना आए पाए हम। अरे चली आओ, हमें ना करो भाई ना, हम दिलो जान से तुम्हें महाई था। मोहाल चाहे ना, तब इतना दिन से हम बहुत ज्यादा सही रहे ना, हम ना सही सही गए। अरे भाभी, ऐसा ना कहो ना, हमरे जी ना पाई भाई। हट नहीं, जरा कूद नहीं करा, कौन हरामी करके। अरे रुको, सुन लियो बतिया, सुन लियो, सुन लियो ई, सुनबो? वालियो काट दी फोन। फिर तो हाथ पकड़े रह रे। अब ये कुल हम ना जानी था, पर देखो ना, बाल दे मेहरारू हमार चली गई, चाहे जहाँ लेके आओ जाओ। तो कहाँ जाए बप्पा मेहरारू? काहे सार हाथ पकड़ी? तो कब अब बप्पा सुनो तो बताई, जैसे तू खेतवा गयो रहा, हम कहन खाना दे दियो, तब कहन बप्पा यहाँ तब दे हैं, तो आए हम कहन चलो पकड़ी दे सोई दियो। तब वो चली गए। पक्का तब तुम्हारे हाथ पकड़े के कह रहा बाबू? तब जब ना आए उठे नहीं खटियो पहते तब का करी हम? तू अपना ना निकाल के खा पाए रहा? तब भीतर हमें जाए दे रही, ताला मारे रही, चबिये ना दे रही, वहाँ चबिया छुए रहे ना, बस यही खाती। मेहरारुआ हमार लेके आओ, चाहे जहाँ। जाओ लेके आओ, दियो हम आ जाए। छते सारे होके मेहरारू दे। तो हम दे, दे मेहरारू। हमें का पता? हाथ काहे पकड़े है? हमें का पता, पूछो उनसे कहाँ आई, तब जाए लेके अब आई। जमन तमाचा मारा सारू भाग के पता नहीं कहाँ, तो कौन मेरे का हम बताई दी? तब हमसे का पूछो, तो हमार गलती है? यह सार तंग तंग कई के मेहरारू हमार छोड़वाए दी। अब एकर जो कहूँ ब्याह शादी करेओ, तो हम ही यूज करब ओकरे मेहरारू के हो जान लियो, नहीं तो नहीं। अरे हम बाल दिया छोड़े बना बाल दिया भाई, देखो तो आज रतिया में जहर दे के मारत सार। ए बप्पा, देखो, छोड़ो तो पहले। अब सिर्फ अब ये खूने खराबा होए, कुछ होई ना घर में। देखा बताई दीत है। हाँ, हम दोनों जन का मार के सबसे गलत पकई तू करे आज। एक बात जान ले, तोहरे वजह से गई वो। बप्पा, हमार कौन गलती, जब खाना न देहे तो भाई पकड़बे करबे। तो खाना तो रहता हूँ, घुन लाग है, साले नहीं खाए पा रहा निकाल के। प्राण मरा, हम बंदूक खरीदे जाई थे। जाई थे, मऊ शहर भाग जा। तो बप्पा ये झाटू करिए साले।